बताओ लेहल, जेकरे घरे बेटवा पतोह, तो हम चली खाना बनाई, और हम खाना ना बनाए तो सबके मुंह पर जूठ ना जाए। एक जनी महारानी जही, गर्मी भर में एक तिनिक न तुरिहैं, लड़का लइ लेहैं, बस खाली इधर उधर घूमे कहि देउ, मगलाए कहि देउ, बस तब गर्मी ना लागी। और हम चूल्हा पे खाना बैठ बनाई और तब सबके मुंह के जूठ जाए। मम्मी जी, खाना हो गया? हाँ, होइगा। हरदम भीतरे तो झांकत रहत हो कि कतना जल्दी बनि जाए और कतना जल्दी ठूस लेई। जाओ घर घर देखिया, सबके पतुअई 8 बजे भर में खाना बनाई धई देती, और तू एक तिनिक न तूरई जइयो। तोहरे खातिर गर्मी होत, और का दुनिया में सबके बिटिया पतुआ नाई ही? और खाली लड़का लइ लेबो, अपन बैठ जाबो, और ई ना कहबो कि हाँ, एक तिनिक तूर दी। अब बनि जाई, बस तैसे पहुँच जाबो थरिया लेके पियले खातिर, अब मगलाई खातिर। इतनी गर्मी हो रही है, मेरा बच्चा रो रहा है। अब बताओ, मैं उसको बेना हाँकूं कि आके खाना बनाओ? इतनी गर्मी हो रही है, मैं खाना नहीं बना पाऊंगी। और आप मुझे जो लेक्चर दे रही हैं, आप आई थी तो क्या क्या करती थी, मुझे सब पता है। ज्यादा बताइए मत। पापा जी मुझे बता रहे थे, 11-11 बजे तक सो के उठती थी, 12 बजे भर में खाना बनाती थी सुबह, और रात में भी ऐसे 11-12 बज जाता था, जल्दी टाइम से खाना नहीं देती थी। और बड़की आई है मुझे लेक्चर देने। हाय रे दादा, हाय रे बाप, यही मेरे झूठ बोलत है दहिजरा पुतवा। आवइ दियो इनका, अब इनके करनी उतारे ली थे। मने बताओ ले हाल, हमरे जमाना में यहाँ सास और हमार भौजाई दोनों जनी मिलके ही तपत रही। सारा दिन हम बैठ के पियरत पियरत मरी जाई, और वही दुई जनी 11-11, 12-12 बजे भर सुसुआए सुसुआए, एकरे बाद उठे, खाए पी के चल दे खुरपा लेके खेत में घास छोले, और सबके कपड़ा लत्ता छांटी, सबके मुड़ देही करी, करत करत कचाई गई। और आज ये दहिजरी पुतऊ आवे, आज इन्हें फूंक दी, जरी जाए, छुट्टी मिली जाए। बताओ ले भैया बाबू लोग, बताओ कोई मर्द अइसन होई जे अपने मेहरारू विपक्ष रहे? सास ससुर के सेवा करत करत मरी गन और कुछ मिला नाहीं, और अब ये दहिजरी पुतऊ झूठ बोलत है कि हम कोई कुछ करबे नहीं किहन। अरे बड़की जीजी हई हो, देखाए नहीं परत हियो? हाँ दखिनहा बहिनी, आओ, ये भीतरे हई, खाना बनावत ही, आओ। अरे बड़की जीजी, तू खाना बनावत हो, मने खड़ी दुपहरिया होई गा है, और तू यही गर्मी में खाना बना, तू कैसे इतना देर है, इतना लेट लपेट होई गा? अरे दखिनहा बहिनी, हम ना बनाई तो के बनाई? हम जो चूल्हे आग ना डाली ना, तो कोई डाले वाला नाई है। और झिनकू बप्पा कई थना बताई ना, तो दांते तरे उंगली दबइबो, यही मेरे कचुआए हैं। अरे भवानी परई जाए दादा, तोहरे घर मा आग लागे जरे जाए। अरे बड़की जीजी, चो हरा मिर्चा रखे तो चार ठो दई दो, हम तनी चटनी बनइबे रहन। मम्मी जी, खाना बन जाएगा ना तो मुझे बता देना, मैं अपने कमरे में अपने बाबू के पास। हाँ, हाँ, ठीक है, जाओ, जाओ। हाँ, जाओ, जाओ, कमरा में घुसर के बैठो। अब्बे बनाए लेब ना, तब्बे तोका पेले खातिर बलाई था। और आज आवे तो झिनकू बप्पक, आज जौन कचाहिन ठानत की नहू जनी है। बताओ, हम सास होई के बर्दाश्त करी, खाना पानी ये गर्मी में बनाई, ए पतुआ है के घर में कमरा में घुसरी बैठी रहे, और ये इतना कचुआए, बताओ, ये तनी भर बात नाई बर्दाश्त कर सकती। हम सास होई के सब कुछ बर्दाश्त करी, लेकिन ये पतुआ होई के कुछ नाई बर्दाश्त करते। ना अपने सास के साथे ये मेर किहे ना, और ना हम बर्दाश्त करबे ई सब। आज आवे नहू देख लिए का करी थे हम। अरे बड़की जीजी, भवानी पड़े जाए, आग लागे, चक्करी पड़े जाए के, तोहरे घर के करथना एकदम ठीक नाई है। कोई घर के पतुआ यही मेरे करत नाही, जस तोहरे घर के पतुआ करत ही। ई हाल है, बताओ, पतुआ के होते हुए सास बैठ के खाना बनाए, यही गर्मी में है। जा जीजी जा, भले भई तुहू एकदम से नी मारिन मिटाई दी। का करी दखिनहा बहिनी, तुहिन बताओ ले हाल। यही पता नहीं झिनकू बप्पा पतुआ के लगे बैठ के खुसुर फुसुर, खुसुर फुसुर, खुसुर फुसुर, का जनी का ये बतुआवा करत हइन। बताओ ले हाल, हमार सास देवराना जेठाने बिच्चम कैसे निबाहा, कैसे काटन, हम उन्हें बनाए खवाइन कि वह हम्मे बनाए खवाइन, कि हम उन्हें मारन कि वह हम्मे मारिन। हम चाहे जवन मेर का नाम के काटन, लेकिन इन्हें बताओ पतुआ के सामने कहे कौन जरूरत है? ये चाहत है कि हमार गत हुए, ये चाहत है। बताओ हाल, कोई ससुर यही मेर हुई, कोई मर्द अपने मेहरारू खिलाफ हुई, जस ये करत है झिनकू बप्पा? बताओ दखिनहा बहिनी, हम का करी? कहन नाई चाही दखिनहा बहिनी, जब सासा देवराना जेठानम रहे न, तब ये सास से, देवरानी जेठानी से, उनके लड़कन बच्चन से हमार दुर्गत कराइन। अब हमरे पैदा कीन से ये दुर्गत कराई हैं, यही मेरे ये भूजे कचुआए हैं। हाय रे हमार मैया, हाय रे बप्पा, यही मेर हाल है बड़े जन के, यही मेर करे चाही बड़े जन का। मने बताओ ले हाल, उन्हें तो पतुआ का डांटे चाही, हमेशा तोहरे संगरी रहे चाही, लेकिन ये पतुआ का लंग से बोलत हैं, उनका मूड़े पे चढ़ावत हैं। हमरे वैसी ना जीजी, जानत नाई हो, एक जने हैं, अगर कहूँ बुढ़िया कहिया पतोहिया एक बात बोली, तो बुढ़वा उठी, चार बात पतोहिया का दियत है एकदम से नहीं, और यही पाए एकदम दोनों जन के शान बान सब बना है। ई कहो जीजी, तहार लड़कवा लायकदार है, नहीं तो बड़े जने तहार जौन दुर्गत करवाई देते कि कहा ही नाई रहा जीजी। यही मेर हाल है, यही मेर हम बड़े जन का नाई जाने रहन। बताओ ले हाल दखिनहा बहिनी, हम बताओ ले अपने भाई बाप का इज्जत जोगे किनके संघरी आपन जिंदगी काट डारेन, नाहीं हमरे मुँह लायक रहे। मने हम्मई देखे खातिर लाइन लाग रहत रहा, हम इतना सुंदर मुंदर है, जब कौनो गल्ली से निकल जात रहे तो देखे वाले के लाइन लाग जात रहा दखिनहा बहिनी। लेकिन ये हमार यही मेर दुर्गत करे हैं, एकदम से पैरा माटी गोबर बनाए हैं हम्मई। बताओ हम का करी दखिनहा बहिनी, एकदम से हम परेशान हन। अरे बड़की जिज्जी, रोवो ना, का करबो, जब मिल गई यही मेर का नालायक और झिनकू बप्पो यही मेर का है, तो का करबो, कौनो मेर काटो जिज्जी। और ई ना सोचो कि उनके दुर्गत ना होई, जब उनहू के पूत बिटिया होई जइहें जिज्जी, तब यही मेर के हाल होई जाई उनके, तब वही तहार दुख दर्द समझिहें कि हाँ, हम बूढ़े के साथे यही मेर करत रहन। अब ना रो आई जिज्जी, और समझो का करबो, जिंदगी काटो, जिंदगी कौन भरोसा, आज हू काल नाई हू, कौनो मेर काट डार। और झिनकू बप्पा तो सुधरे या नाई है और ना सुधरिहैं, लेकिन ई है कि तू आपन बनाए रहो बड़की जिज्जी, नाहीं तो तुहें ये घर मा रहइ ना देहैं ये सब। ठीक कहा थू दखिनहा।